जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके अवधी समाचार में। बीते 24 घंटा के खबर लेके हम आपके बीच में फिर से हाजिर हई। मनीष सिसोदिया के दिल्ली शराब नीति मामला में 17 मार्च तक ईडी हिरासत में भेज दिहा गया बा। ऑस्ट्रेलिया में मंदिरन पर हमला के लइके अपने समकक्ष अल्बानीजी से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चिंता जाहिर किहे हैं। H3N2 virus से जुड़ा पहिला मौत के मामला भारत में सामने आइ बा। ओयो रूम्स के संस्थापक रितेश अग्रवाल के पिता के गुरुग्राम में इमारत से गिर पड़े से मौत होइ बा। मुंबई इंडियंस दिल्ली कैपिटल के खिलाफ वुमेन्स प्रीमियर लीग में 90 गेंद में 106 रन के लक्ष्य हासिल कर लिहेस। ऑस्ट्रेलिया पहली पारी में बनाए बा 480 रन। दूसरे दिन के खेल के बाद भारत के स्कोर 36 रन 0 विकेट पे बा। तीसरी बार चीन के राष्ट्रपति बना हा शी जिनपिंग। मंशा के आधार पर आतंकवाद के वर्गीकृत करब खतरनाक है, अइसन संयुक्त राष्ट्र में भारत के अस्थायी प्रतिनिधि के बयान है। जेल में बंद मनीष सिसोदिया देश के नाम लिखे हैं एक ठे पत्र, केजरीवाल ओका केहन शेयर। दिवंगत एक्टर निर्देशक सतीश कौशिक बिना शादी के गर्भवती भय रही नीना गुप्ता एक्ट्रेस के शादी करे के प्रस्ताव दे रहन। पूरी खबर विस्तार से देखी जाए तो दिल्ली शराब नीति मामला में दिल्ली के एक अदालत शुक्रवार के पूर्व उप मुख्यमंत्री मनीष सिसोदिया के 17 मार्च तक प्रवर्तन निदेशालय की हिरासत में भेज देहे बा। ईडी अदालत के बताए कि मनीष सिसोदिया शराब नीति बिना विजय नायर व के कविता और साउथ ग्रुप के साथ ही साजिश रचे रहन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ऑस्ट्रेलियाई समकक्ष एंथनी अल्बानीजी के सामने ऑस्ट्रेलिया मंदिरन पे होइ रहे हमला के मुद्दा उठायन। वह कहन, "ई चिंता के विषय बा। अइसन खबर भारत में लोगन के चिंतित करत है।" अल्बानीजी सुरक्षा का आश्वासन देहे हैं। पिछले 2 महीना में श्री लक्ष्मी नारायण मंदिर समेत चार मंदिरन में हमला भा रहा। भारत में H3N2 influenza virus से पहली मौत दर्ज होइ गई बा, जेका हांगकांग फ्लू भी कही जात बा। एकर लक्षण ठंड लागब, लगातार खांसी, बुखार, जी मचलाब, गला में खराश, शरीर और मांसपेशियन में दर्द, दस्त, छींक और नाक बहब शामिल है। आईएमए के अनुसार H3N2 infection सामान्यतः 5 से 7 दिन तक रहत है, लेकिन खांसी 3 से 7 हफ्ता तक रह सकत है। ओयो रूम्स के संस्थापक रितेश अग्रवाल के पिता रमेश अग्रवाल के गुरुग्राम में एक इमारत के 20वीं मंजिल से गिरे से शुक्रवार के मौत होइ गई। रितेश एक बयान में कहन, "पिताजी के जाब हमरे परिवार के लिए बहुत बड़ी क्षति है।" जानकारी के लिए बताई देई कि 2 दिन पहले ही रितेश के गीतांशा सूद से दिल्ली में शादी भय रही, जेमा भारत के बड़े-बड़े लोग शामिल भय रहे। महिला आईपीएल डब्ल्यूपीएल 2023 के अंक तालिका में शीर्ष पे मौजूद मुंबई इंडियंस गुरुवार के दिल्ली कैपिटल के खिलाफ 90 गेंदा में 106 रन के लक्ष्य हासिल करके लगातार तीसरी जीत दर्ज किहेस। सायका इशाक, इस्सी वोंग और हेली मैथ्यूज 3-3 विकेट लिही। मुंबई इंडियंस दिल्ली कैपिटल के 18 ओवर में 105 रन पे ऑल आउट कर दे रही। अहमदाबाद टेस्ट के दूसरे दिन ऑस्ट्रेलिया पहली पारी में उस्मान ख्वाजा के 180 रन और कैमरन ग्रीन के 114 रन की पारी की बदौलत 480 रन बनाए बा। वहीं दिन के खेल खत्म होए तक भारत के स्कोर 36 रन रहा बिना कोनो नुकसान के और दोनों ओपनर रोहित शर्मा 17 रन और शुभमन गिल 18 रन बनाए के नाबाद रहा। रविचंद्रन अश्विन ऑस्ट्रेलिया की पहली पारी में छह विकेट हार ले रहे। शी जिनपिंग के शुक्रवार के चीन के राष्ट्रपति के तौर पर तीसरा कार्यकाल सौंप दिया गया। नेशनल पीपल कांग्रेस के बैठक में 69 साल के शी के फिर से नियुक्ति के पक्ष में 2952 और उनके विरोध में एक्को मत नाय पड़ा। जानकारी के लिए बता दी कि एकरे पहले चीनी संविधान से राष्ट्रपति पद पे दुई कार्यकाल की सीमा के हटावा गया रहा। संयुक्त राष्ट्र में भारत के स्थायी प्रतिनिधि रुचिरा कंबोज कही हैं कि आतंकवादी कृत्य के पीछे के मंशा के आधार पर आतंकवाद के बांटब खतरनाक है। कंबोज के अनुसार आतंकवादी अच्छा या खराब नाय हो सकत और ऐसन सोच दुनिया के 9/11 के पहले के युग में ले जाए, जब आतंकवादिन के हमार आतंकवादी, तोहार आतंकवादी कहा जात रहा। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल जेल में बंद मनीष सिसोदिया के लिखा देश के नाम खत, जौन कि वह हाथे से लिखे हैं, ओका शेयर किहे हैं। पत्र में सिसोदिया लिखे हैं, "सत्ता के खिलाफ उठे वाली हर आवाज के जेल भेज के सत्ता चलाउब, स्कूल कॉलेज खोले चलावे से ज्यादा आसान बा।" वह लिखे हैं कि जेल के राजनीति शिक्षा के राजनीति हाशिया पे, किनारे पे ढकेल देत बा। दिवंगत एक्टर निर्देशक सतीश कौशिक 1989 में बिना शादी किहे गर्भवती भय रही एक्ट्रेस नीना गुप्ता के शादी करे उनके बच्चा के आपन नाम देके प्रस्ताव दे रहे। नीना अपने आत्मकथा में लिखे हैं कि सतीश ऐसन कहे रहे कि अगर बच्चा करिया भय तो सबका यह लागे कि हमार लड़िका है। नीना के बेटी मसाबा के पिता पूर्व क्रिकेटर विवियन रिचर्ड्स अहाँ। आज की खबर इतने रही। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। अगर हमार खबर आपके अच्छी लगत हो, तो एका अपने इष्ट मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद, ख्याल रखें। जय राम।